दलाल हऊ, का होते, एकदम से बेईमाने निकल गऊ रानी। कैसे तू हमें बेईमान कहू? कैसे हमें बेईमान कहू, हाँ? बताओ, कैसे? यही चाप के मर जाऊ, जानू ना, माई, बेईमान, हम बेईमान। कौन एंगल से तोके बेईमान दिखाते यार? बताओ, कौन एंगल से बेईमान दिखाते, बताओ। अरे बहिनी, हमार का बोलते हैं, 5000 रुपया लेके खाई जाओ बहिन, कहा तो बेईमान है ना। पैसा ना तो लूँ जी, नहीं चाप देबी बस। पड़ी रह जाबू, बताई थी। पैसा, पैसा। देखा, कैसे ना देबू। अरे, हे देखो, अरे, हे देखो। हे नैहरवा दिन चारी, नैहरवा दिन चारी, बाबा हमें खेलै दा नैहरवा दिन चारी, बाबा हमें खेलै दा नैहरवा दिन चारी। पहिली पठवनी ससुर मोरे आवले हो, पहिली पठवनी है अनहु के कहि देबै दिनवा के टारी, बाबा हमें खेलै दा नैहरवा दिन चारी, बाबा हमें खेलै दा नैहरवा दिन चारी। हे चौथी पठवनी राजा हो मोरे आवले, चौथी पठवनी हे दुल्हा हो हमरे आवले, ओनहु के संगा हम चली जइबे प्यारी, बाबा हमें खेलै दा नैहरवा दिन चारी, बाबा हमें खेलै दा नैहरवा दिन चारी। का बताई, एकदम गाना ई कुल सुने मस्त आई जाता। पहिले हमार मम्मी अम्मी रहा, इतना निक निक गाना गावे, ऐसे एकदम मजा आई जाए। का बताई, ऐसे जब से बियाह शादी होई गई ना, एकदम जिंदगी झंड होई गयो भयवा। लेकिन फिर भी घमंड बा ये जिंदगिया पे, इतना लोड रहा था तबो कौनो दिक्कत ना आए जानू। अब बतावा, इतना कुल सरसों बा, सज्जे फरा बा, और एम्मा इतना हरियर बा, एकदम उखाड़ उखाड़, एकदम जिंदगी बेकार होई जात बा हमार। का बताई, भाई नाय कहा बा, मनसेधू बाहरे खटे और मेहरारू भीतर, लेकिन तबहू ना आटत, ई हाल बा। और कजनी कवन कुल मार तोड़ी नावत है, फाड़ी ले अंदरवा। का बताई, कौनो हगे हन का ही मेरे दादा। जैसा भकसा ही ने आवत बा, कौनो छेड़े। अरे राम, कवन हमरे खेतवा में आइके हगे बा रे, ओकर गौड़िया काट ले। कवन हगे बाटे, देखे होई तो मारी पिछवाड़वा फाड़ जात नदी गाड़ लो। काहे अपने अपने खेते में ना जात जाता है? तोहर बाप बिगहा लिखा है का? मैं आया हग के चला जात जाता। हम नौकरानी है का? तोहर टट्टी साफ करबा है, बड़ा हग हग चला जाता। अगर जहिया देख लेब लाड़ू पूते लेब ना, जराई देब, उहे जर जाई तोहन लोगन के बताई देत हई। सज्जय सरसई में तोड़ तोड़ सरसैया हगे हन, नदिया गाड़न हैया काट। कहो दहिजरू नाती लोग, इहे तोहे खेत मिलत है, आय, इहे नानक खेत मिलत है, और केहू खेत ना मिलत तोहन लोगन के आवत है, बस पोत के छेड़ के चला जा जाबा, आय। देख लेब जहिया ना तो ये हम तोहर कुल एक कह देब, जान ले है माई बहिन। जब जितना कुल माई बाई है, कुल एक कह देब, जान ले तोहरे my like करा। अगर आज के बाद अगर हम देख ले, अगर एको ताजा हगा रहे ना, और जेके देखा, उही धरे में एकदम न ले जाए, धई का हगा उठाई के, तो काहे रह जाए, बताई थे। नहीं तो आज जी ना, यो बताई थे हम। नहीं तो अगर जेके देख ले ना, बतावा, ये से हगाई हगे हैं कि नेकुरिया फाट जात बा एकदम, एकदम नकुरिया फाट जात बा। चली हो, जन झकझकावा पाऊ बा। ऐसे आज हमरे पैसा ना रहा, झकझकावा बाऊ के यहाँ चलत हई, उधार मांग के लाई, ओकरे बाद देखा जाई, देखी का करत बा। चली तनी हालो चाल ले आई गाँव के, गाँवो के हाल चाल मिल जाई, ओकरे घरहू के हाल चाल मिल जाई, और पैसो उधार लेके आई बोसे। हम इतना छड़िए के ले चली डाल देई, का बताई। अब चलत हई झकझक बाऊ के यहाँ, उनसे पहले नहीं तो आए रहे हरियर उखाड़े मारे हैं, कुछ छेड़ के एकदम बहाई गए हैं, एकदम नकुरिये एकदम फाड़ गए बा, ऐसन हगे हैं। काऊ बताई हगवारन के। अब काऊ करे my like करब। आ ये खाली हमरे खेत मिलत हन्नन के, और कौनो खेत ना बाटे। इना कहतन अपने ही चूल्ही दुआरी फग लेवा करी। दहिजरू नाती लोगन। घाम करत हैं। हाँ दऊ, ऐसे घाम करा, अब ठंडी जाए, अब ठंडी जाए भगवान। बहुत ठंडी में बूढ़ पुरनिया के इतना घिसाया, हे प्रभु, इतना घिसाया। अरे अब कम से कम घाम करा, इतना घाम बतास करा कि ताकि जवन बुढ़वा हैं उन्हनो गर्मिया में जवान होइ जाए। जाना भगवान, एक तो हे कुकुरन, एक तो मोरे घरा तीन चार पिल्ली रहिन, कुल बियान है। उहउ एक ठे नाय, तीन तीन चार चार बच्चा बियान है, मारत है एकदम सत्यानाश कइनात, एकदम कुल गोइठिया तोड़ नात। यही आया जौन हत्ते हत्ते पिलीवा है, उन्हनौ आया यही खेलत हैं। हाय, हमरे माई ओई के जमाने में हो, बताई ने, गावइ सब जनी कहाँ, भुसवा बेच झुलनी लैला बालम, भुसवा बेच झुलनी लैला बालम। अदकी वही तबे ने, अदकी हम गोइठी बेच अउ झुलनी लेबै, अउ झुलनी लेब सारे पहिनबै। अउ पड़ा बा भैया के बियाह, अदकी मई जून में जाबै भैया के बियाह में झुलनी पहिर के। अरे देखे वाले एकदम दन्न रहिहैं, कहिहैं का झुलनी बा। हाँ, ले चली तनी उठाए उठाए के सरियाए दे अच्छे से। हाँ, अरे लागत ना सूख बा का? अच्छा, ई ना सूख बा, हे ई सूख बा। बताई, हमरे जब नैहरे रहे, हमरे बहिन रहिन, सिखावे कहाँ बहिनी, ऐसे कई के ऐसे ऐसे लागत है। आ तब बहिनी पढ़ाई लिखाई में, घूमे टहरे में पूरी जिंदगी बेकार कई ना है। अब एस्तर देखा लगावे ना, तो ऐसे ही लगाई देत है, ऐसे छोट, इतने एस्तर लगावे में ना गोइठिया बेसी जात है। तब सहूर है गुना बा, ऐसे जैसे सहूर बा वैसे ही करत है, का करी भगवान। का कही जाए, भगवान गलती ना रहत कुछ, तब तो लवन। का हो झक झक बा? का करत हऊ? का भय हो फलाने बा? अरे, ऊ कहत रहे। हाँ। तई हमें 5000 रुपये उधार दे देता। 5000 रुपये? हाँ, आज दे दे। अरे रानी, हमरे सुबेरे लड़िको के फीस जमा करे के बा, बिहने हमरे लगइहैं टन्ने। अच्छा। सुबेरे में आउ दे देबै। आई, आउ जिन, हम खुदे ले चली आई। बिहान हमरे मालिक लगइहैं टन्ने। चला अच्छा बहिनी, लेकिन ध्यान से दई दहू जानू। हाँ, चला ठीक बा। कुछ कम ना होइ सकत है, उतने पूरे चाही। कुछ कम का रानी, जैसे लाभ तोहर दुल्हा पर रानी मांगत है, ऐसन कहा तो कुछ कम। अरे उधार मांगत है, उधारे में कौन पानी मिला बाटे? जैसे हम कहे, जैसे 5000 हम रखे है जानू। अब हम कहे कि एक आध हजार कम कई के लेतू, जैसे 4000 ले लेतू ठीक रहा। अब ना मानत हो बहिनी, 5000 लेके आवत अरे बहिनी, तू एकदम टेंशन जिन ले। हाँ। हम जानत है मेहरारू कुल मनसेधू के चोरी रखे रहती न, हमें पता बा तू रखे हो झक झक बो। अगर दे देबू ना, जैसे देखा लेत के केहू ना जान, वैसे देत के केहू ना जानी, हम दे देब धन से लियाई के। चला ठीक बा। वैसे बहिनी आजकल ने केहू अटीदारे पटीदारे और का वो देराना जेठाना केहू भरोसा रहत ना। अरे कहीं केहू हम थोड़ी न होई। हाँ। अटीदार पटीदार ना है, तोहर हमार ना जान तू का बाटे? हाँ रे, जानी थे तू सुरेंद्र बाबू हऊ। हाँ, जितना टन्ने टन्ने सब गाँव में कहत है, ओरिजिनल हमरे मनसेधू कोई नाम आता है। उहे है हम, दूसर केहू ना है। चला ठीक बा, जितना भर हरकत हो वैसन तो बाटू नाई। अच्छा हे बहिनी, यहीं रहा, हम जाते लेके आवत है हाँ, ना। चला ठीक बा, जा, हाँ। जा लेके आवा। ऐसे जब तक झकझकवा बा पैसवा आने, तब तक लावा चोराई ले गोइठी है। और कम से कम भौरी भाटा लगावे भरे खोइए। अरे कैसे ले, समझ नहीं आवत। ऐसे ताकि पता, ऐसे कह दे, बहिनी हमरे पेटवा में होइया बा। अरे बहिनी, अइबू कि नाय? तोहार दिन उधरे बीती जाई। हे झक झक बाओ। हे झक झक बाओ, आवा हो। अब हम रानी दवैया ना हो का पैसवा? जैसे लाद बा उधार मांगत है, जैसे लाद तोहरे निकरता है आवा पैसवा। अरे बहिनी, आवत है, तनकी सुना है, ये तनी रस्तवा में एक ठे डंडा रहा हुआ हटाए के आवत है। देखत है कुल कुकुरा का बोलते हमरे घरा में चला जात है। हाँ, जल्दी आवा भाई, हमें लेट होत बा ना, हमें समय ना बना, हम आई खड़ी रहा। चला। हला बहिनी, लेकिन ख्याल से दई दहु, आ हमें चार दुआरी तनकी 10 दाँत तोहर दुआरा ना खाचे खोए। हाँ, कैसन बहिनी, का बोल जात है, ई का? हटा, हटा, छू जिन हमरे उन्हें। अब देखू ना, जब आए हैं बहिनी, हमरे व्यापारी जब आए रहन ने, हाँ। फुलाई देहे हैं। फुलाई दिहे हैं? का फुलाई दिहे हैं बहिनी? अरे रानी पेटवा। अच्छा, तब तो बहुत शुभ वाला दिन है बहिनी। हाँ। अच्छा। हटा, हटा, अच्छा, झक झक बाबू में जाए, हटा। अच्छा, सुना पहिले। और ये बहिनी सुना, वैसे हम केहू गावे नाचे के बलावत ना जानू, तोहरे होए तू बलाऊ हमने, हम खूब गाइब, खूब नाचब जानू, खूब। हाँ, तू तो ललचाइत बढ़बे करबू, खूब गाइबू, खूब नाचबू, सोचत हो लड्डू ही बहाने खाई में। हटा, हटा, हम जानू ना। अरे हमरे, अरे मोरी माई हो, अरे का बहिनी, दुनिया के एक लड़किया हो तो तोहरे चार चार लड़किया पेटवा में बाटे ना। अरे जा रानी, का बताई, अरे हमसे मांग लिए हो तू रानी मोरी का। का बने? जानू झक झक बा, हाँ। तनकी हमार भौरी चोखा खाए मन कहत रहा ना, एक दिन अपने जेठनी से मांगे रहे ने, छिनार देहे ना रहे गोइठी, हमके तो हूँ ना देबू, दुई ठे ले चली खाली। अरे देखा, ईमान मत खराब करे, हलाल अच्छा लेके जा ना। चलो ठीक बा, जात है ना? हाँ, जा। अब बहुत नीक बाटू। हाँ, तोहे हाँ। जुग जुग जिया, तोहार भतार एकदम सियत रहे तोहे। अरे। चोली मतलब? हाँ, हाँ, हमार भतार सिलाई करबो करत हन हो। ओ नहीं नु, जा बहिनी, हमरा ठंडा लागत, जात है तनी साल ओल ओढ़ब। ठीक। जा। चलो, सबेरे आई। हाँ, ठीक बा। भुलाऊ जिन, तनकी याद रहे। हाँ, चलो, ठीक बा। ले, बतावा ला, अब कैसो कैसो काट कपट के रखे रहे। चला जाए तो देबे करिहे, कौनो दिक्कत ना बा। आ देबे करी, हमरे लगे रहा, तू ठीक है, कम से कम उन लई। कौनो कौनो के लड़का आवत है ना, हमार कुल का बोलते, एकदम मारत हन गिट्टी छीट छीट धई ना। अगर अब कौनो के लड़का के देखा है, जाए के कहा कि हमार गिट्टी छीट दे, ऊ कही मोर लड़का ना, ऊ कही मोर लड़का ना। अब बतावा केकरे लड़का कही, बतावा। अब उहे तो आधा बीम ढलाई गए बा, आधा बाकी बा, इहे कहे कि आधा आधा भर के बा, आ जेतना लागी तेतना लागी, उहे कहे दुई बीमिया ढाल के अतरा पतरा तनी डाल दे। लेकिन लड़कियन एकदम मारत हन, दुर्गत कइनावत हन। अउ देख लेइत न, देखी तहरा जरा की देखाबे न करत, कवन लड़का आवत हन, कवन लड़का ना आवत हन। आ देखित न, यहीं उठाए के पटक देइत न, का बोलते, निपुट जात हन हमेशा के लिए। हाँ, बताए देत हन, एकदम जीव जराए के धई देत हन। हाँ, यहाँ तक देखत हूँ छीट के उकले, बतावा ला। अउ एक तो हो बंदर बवाए रहिन एक दिन, कहिन, "हे दीदी," खूब मीठ मीठ बात बहिनी करिन, अउ कहिन कि का बोल जाता, "हे दीदी, हे तनी हमें 5000 रुपया दई दे।" अब बहिनी हम गए धक्क से निकाले, झट्ट से दई देहे। अउ कहाँ दीदी हो, लई जात है सबेरे लाइ के दई, बहने सबेरवे लाइ के दई देबे। आ सबेरे का आज जान 10-12 दिन होइ गए, अबहिन तक झिरखिरी ना देखाए हैं। बतावा, ऐसा मनई के पैसा देवे लायक बा? तो उनकी किहाँ देखी, उन मिलत हिन। आ कम से कम देखत हऊ, आज 2 दिन से मिस्त्री मिस कई देत हन, मिस कई देत हन। आ उतई ना आहन दहिजरन के नाती, जैसे हम पैसवा ही ना देब। आज जात है सुरेंद्र बॉस कहबै, कह दे पैसा दा, का बोल जात है, मिस्त्री दे दे, कम से कम मिस्त्री नहीं है तो हमार कमवा तो करिहे। हाँ, उनके का, उन तो बस बहिनी बहाना मार के लेके गई ना, वहीं तक देखाई ना। आज चलत हई, आज उन्हें अगर पाई न, मनई बनाई, बतावा, बतावा, बेहने हम दई दे, बेहने दई। अब देखा, आज देखात ना, आज चलत हई, उन्हें बढ़िया से मनई बनाई। हाँ, देखी कहाँ मिलत ही, कहाँ बाटी। आज मिली है तो ले ले पैसा। दिन भर का काम बा ससुर, काम ही ना खतम हो जाता। भाई खेते में से आए, तब तक का कहिए थे, चला लकड़ी इन्हन ले चला, चूल्ही मूड़ा डाला। इहे जिंदगी बा ससुर, और कौनो ना है। जहाँ तक केची केचा होई ना, इहे जिंदगी बा ससुर। जब तक केची केचा ना रहेन, जब तक लवंडिया रहा, तब तक समझ में ना आवत काव करी काव ना है। खा थरिये सरकावा, बस फेंका भागा। यही खेले के बा, हऊ खेले बा, कबड्डी खेलत रहे तब तक, चिब्बी खेलत रहे, कितकिता बना। अब समझ में आवत बा। अरे छचवा बा, आवत बा, का लागत बा, अपन पैसवा मांगे आवत बा। चली तो। हे भगवान, काहे गोल गोल घुमावत बा? हे बहिनी, हे कुछ हेरान बा का? अरे नाही, उ कहत रहे दीदी ना। हाँ। कुछ ना हेरान बा, मतलब वैसे हो, वैसे हम ना उधर में तनी देखत रहे, कुछ छीटत ना बाटे जानू। देखा, बतावल, अच्छा बतावा, तोहार कुछ हेरान बा, खाली का बोलता ढुकत रहू? हाँ, पैसवा खातिर ढुकत रहू का? पैसवा खातिर ढुकत रहू? कैसन पैसा कहिए तो हमसे पैसा ले रहे तुमसे? पैसवा खातिर ढुकत रहे। आए हो बड़ी पैसा देवे वाली भाव, कहिए तू पैसा देवे लागू सबके। अरे बहिनी, वही दिनवा गरह होके कहत रहो, "ए बहिनी दद।" हाँ, कई दिनवा, कई दिनवा गरह हम तोरी के यहाँ पैसा मांगे, बतावत हो पैसा, हमरे खुदे इतना पैसा हमार भतार कमात है, एकदम 50-50 हजार, 1-1 लाख रुपया भेजत है, एकदम घसा घस बैंक में, हमें का जरूरी तोरी के पैसा आने के? हम ना जानी तोरा धक्का धक्का पैसा आवत है कि लका लके आवत है, जानो? ओई दिनवा आए रहो के तोहई ने का बोल जाते हमरे जब, हाँ, जब गोहरौटिया के लगा रहे। हाँ, गोहरौटिया के लगा रहे, गोहरौटिया के लगा रहे, है क्या, है क्या, है क्या, है क्या? बोले सौर सीख ले, जानू ना, आए बड़ी पैसा देवे वाली भा है। ओ, देख ले, अच्छा, अब हम कुछ जानित ना, तू हमार पैसा दे दे, सीधे बता देत है। हे देखा, हाँ। सीधे है ये रास्ता बा, और चली जा, आज के बाद पैसा ना लिहू जिन। हे देखा, अब वह कहा बा, अपना ही चोरी, ऊपर से सीना चोरी। ओ सीना चोरी, अहे बड़ी। अरे बहिनी, हम ना जानत। हम ना जानत रहे रानी, इतना बड़ा तू दलाल हऊ, का होते, एकदम से बेईमाने निकल जाऊ रानी। कैसे तू हमें बेईमान कहू? कैसे हमें बेईमान कहू, हाँ? बताओ, कैसे? यही चाप के मर जाऊ, जानू ना, माई, बेईमान, हम बेईमान, कौन एंगल से तोके बेईमान दिखाते यार? बताओ, कौन एंगल से बेईमान दिखाते, बताओ। अरे बहिनी, हमार का बोलते थे, 5000 रुपया लेके खाई जाओ बहिन, कहा तो बेईमान है ना। पैसा ना तो लूँ जी, नहीं चाप देबी बस, पड़ी रह जाबू, बताई थी। पैसा, पैसा। देखा, कैसे ना देबू। अरे, हे देखो, अरे, हे देखो।